जय जयकार बाबा जी, जय जयकार। ओम शांतम पापम, शांतम पापम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे चेलवा, ए बच्चा, तू का सिखाई तुमका? वीडियो? अच्छा ठीक बात है यार, लखा। अरे चेलवा। हाँ बाबा। ए चेलवा, ई तो मान ले व्यवस्था किहे भाई। हाँ बाबा। तो मुर्गवा उर्गवा व्यवस्था देख, कौनो मुर्गा आवत बा कि ना अपने सबके लगा? का बाबा, देखा था। बच्चा जाई। देख के आओ तो। रुक जा, ना, जाई बड़ी देखी तो। परेशानी बा, ऐसा ही जाट हाला चलत बा। एक व्यवस्था होई तो मुर्गो की व्यवस्था चाहिए। हाँ, मुर्गवा वाली व्यवस्था होई चाहिए, तब तक हम अपने चेलवन का, तब तक अपने बाबा जी की जय जयकार, बाबा। चेलवा जात हमारे है बाबा, हम जात है। बच्चा बहुत जल्दी आया, काहे से कब ऐसा बिना पिए रहाई तो खाए ना होत बा। ये हमारी एक चेला बाटे। चेला। कौनो देखात ना है यार, का बताई कौनो मुर्गा। और जोर, जोर। बाबा जी की जय जयकार, बाबा जी की जय जयकार, बाबा जी की जय जयकार, बाबा जी की जय जयकार। अरे बाबा। अरे, अरे बाबा। का है रे? अरे आवत है मुर्गा। मुर्गा आवत बा? अरे तब तो यहू का है। अरे बाबा। यहू घर। अरे बाबा। अरे चेलवा। बाबा जी की जय जयकार। शांतम पापम, शांतम पापम, शांतम पापम। अरे, ई का हुआ? ई का हुआ? बाबा जी के गोड़ धरो, गोड़ धरा बाबा जी के, बाबा जी के गोड़ धरा, गोड़ धरा। हाँ बच्चा, हाँ बच्चा, हाँ, हाँ, हाँ बच्चा, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा बच्चा। के है भैया? बाबा लगे आए हैं। अरे, कहाँ से आए हैं? चीन से आया है। चीन से का करे यहाँ चला आया उत्तर प्रदेश में, वैसे मनई मरत, हाँ? का चाही तुमका? अरे चेलवा के खून चाहिए। ए बाबा। कहिए चाही महाराज? ए बाबा, चाहो। ये कल है, आज चाहिए, आज भाई। अरे महाराज, दुई एक मिनट मौका दे दे। हाँ, 5 मिनट का है। शांत रहो, चेलवा, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, एकदम चेलवा, शांत रहो, शांत रहो। ओम शांतम पापम, शांतम पापम, शांतम पापम, शांतम पापम, शांतम पापम, शांतम। चेलवा, तहूँ कुछ का भूतवा आई गया? शांतम पापम, शांतम, शांतम पापम। चलो। ओम नमः शिवाय। चेलवा, ऐसन करना, बहुत तेज भाग ले। चेलवा, ते ऐसन कर, धीरे से ऐसे निकल ले, एका हम बझाई के आवत हई। बहुत जल्दी भाग चेलवा। हाँ, तो कोरोना है ना, तो चेलवा खूनवा चाही, चेलवा खूनवा चाही। हाँ। कितनी देर में लेके आई? 5 मिनट में। 5 मिनट में? हाँ। अच्छा, यहीं रहा, हम आवत हई लेके। अरे भैया, रुको, भागा, ऐसे, ऐसे, ऐसे।